हेलो, हेलो, अरे तकनी कवन ई मोबाइल या, हम मोबाइल में कुछ समझू नाहीं पावत हई। हमरे से जमाना में ई सब रहा नाहीं, सीधा भेज देत रहे पत्र। ई मोबाइल वोबाइल के चक्कर में कुछ पता ही नहीं लागत, कैसे लागे फोन में, हमरे कुछ समझ में आवत नाहीं बे। अब कैसे लगाई? ए, एका मोबाइल फोबाइल हमका दिन दे। ससुर मोबाइल पकड़ाइ दिहन, एको न फोन लाग पावत है, न ऊ लाग पावत, न बात कइ पावत है। का करी, हमरे समझे में नाहीं आवत बा। का दबाई देई कि चलइ लागइ? का दबाई, मैं तो समझे में नहीं आवत। कुछ बोलता ही नहीं है। अरे का हो दादा, का ले आया यार तू? एक हमरे ससुर हन, मोबाइल पकड़ाई दीन है ना, हम समझे न पावत ही का दाबी। ये काम तो कबहू देखे ना रहे। ई तू नौका फोनवा ले है का हो? हाँ, नए जमाने का है ई फोन। तोहर बेटौना भेजिस का? हाँ, भेजो, हमरे से के जमाने में रहा, ऐसे सीधा बेल पत्र भेज देत रहे, होइ जाता। ससुर जवान जवान मोबाइल चल गवा, कुछ समझी न पावत है। अरे यार, कैसे एमा तो फोटोइयो देखात हमार। अरे, यहाँ तो हमार काहे ना देखात बा? काउ करी एमा? काउ करत रहे एमा? अब ससुर दे दिहन मोबाइल, समझी न पावत ही कहाँ से दाबी, काउ करी। कहे मोबाइल ना ले। ना देखे रे, का मऊ तो ना देखे रे। ये का मऊ ले जाए घर का रखे? दे कैसे चलाई जाई? तू हमारे इनके न्याय लंठई है ये का? भाई का टच वाला? अब कही के तो भेजे ना। ई कैसे चले? कहन बाबू ले बोलाई तब। के देखात बा? ई मार एंटीना खड़ा हो जात बाटे, समझा ना आवत है। देख बचवा, देख, देख, देख कैसे चले। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एक मार एंटीना रहता तो बतावत बे कैसे खुले। ऐसे बगलिए, बगलिए बटन है एक। यह दबा, यह खुल, ये देखे दादा, खुल गया। हमार एंटीना भाई टावर देत बा। उ टावरवा भाई जात बा, भाई खुला बा। ई तो दादा तोरे के नेटवर्क कोई ना है राजू। तबे तो दादा तोहार कुल बंद है। का बंद है? अरे हमार टावरवा ही ना है, बत काउ चले? हाँ। हाँ, देखा एको टावरवा बा। लागत है दादा तू अपने जमाना में बहुत बड़ा सियार रहा। का सियार रहे? अरे नहीं सियार नहीं, उ काउ कहतन, काउ कहतन का? होशियार रहा ना? हाँ, हाँ। हाँ, बहुत अरे, बड़ा। बसंती का गब्बर से छोड़ाऊ बहुत मामूली बात ना रही। लंजू पंजू ऐसे अपने करिहइया के तरह ऐसे दबाई, धइक मसक देत रहे, छलस मूत देत रहे। हम ही असरा जौन छोड़ा के लेके चला आए। मारा थोड़ो रहा। हाँ। अरे, मारे के नाटक करे रहे, हमहिन तही साथ साथ या देखा, अब हमारे तनी उमर होइ गई, तू चीन्ह न पावता, हम जय यही। अरे राजू, जय तो खूब लंबा का रहा, तू तो छोट के होइ गया कैसे? अरे धीरे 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 जैसा खाद परत गा, वैसा बुतात बुतात बुत गए, अब थोड़ा छोटा होइ गई बस। तोहरी भी नाई रहे ना, हमहू ऐसे मस्कत रहे ना, देखा ऐसे बगली से मसक देई ने, वो जाए न पावे। अच्छा, ला, ला, फोनवा लगाइ ले, अब तो फोनवा लागत बा तोहार, अब देख ले, नेटवर्को आइ गई बाटे। अरे, अरे भैया, रचे लगाइ दे, राजू। अरे, लगाइ लेते हैं, लगाइ दे, लगाइ दे, लगाइ दे, लगाइ दे। अच्छा, लगावा देते हैं ना। ले, देखा, घंटी जात बा। अब जाई हम? जा, जा, जा बेटवा, जा। हेलो। कहाँ हू? अरे घरम से रे बहरवा चली आऊ तू। सुनात नाई न बज गया। रत बहरवा चली आवत। तू तो यही जरूर सुनाते, हर समय बोलत रहते। हम तो यहाँ खेतवा में बैठी रही, यहाँ काम करत हई, जब देखा पकड़ पकड़, कहाँ गऊ, कहाँ गऊ, तोरे समझे। ए, बहरे जिन निकरा करू। सुनो त, हियाँ कनिके आइ के पूछत बा कनिका। अरे ठाकुर साहब कहाँ गए? अरे वो गब्बर के पकड़ैया है बेटवा, उनका कहे रहे तू गब्बर के दिन को चक्कर में पड़ा, मगर वो मानते नहीं। अच्छा, तब हम जाते उनका हेरी सुने। हाल बा तार? ठीक है भैया। तार त हथवा रहबे नाहीं करे। ई हथवा रहा, हम चोरा रहे पिछवा ना। ससुर नाती, हमहिन तार हथवा काटे रहे बा, हमका बतावा ता तू छुपाए रहे। ठाकुर साहब, पनियो नहीं पीबे? वही आवा, पनिये पी ले। हाँ सारे, सारे में तू हमका हगना डब्बा में पानी पिया था। ऐसे कई काली, ऐसे तोर काली दिमागवा हुआ है। हम पनिये न पिए भाई इनके से। सॉरी। जो लंग मारो तोका पनिया पूछ ले। सरकार, तोका ठाकुर मारे ही आई हैं। आवा ठाकुर, आवा। पहिले एक हाथ दिन रहा, छुपा लीन रहा ओका, अब दुनू गोड़वा देबा का? अब लागत तहार मौत आ गई है, अब तोका हम छोड़म ना।